अरे गाड़ी रिजर्व नहीं मिलत ए जान, असो भर छोड़ा नहीं करा परेशान। जाए खातिर देवघर फुलौले बाड़ू लोला, फुलौले बाड़ू लोला। का झिनकू के मम्मी, तुहैं एतना समझायन कि अबकी ना जाओ, सूखा ऊखा पड़ गया है, देखत हो पैसा वैसा है नहीं, जवन कुछ धान गोहूँ रहा उहो कुल बेच ओच के पानी चलाइ दिया गया धाने महिया। अबहिं कौनो आशा नाई है दइव के बरसे का। कहित है अगले बार चली जायो, तो तू अबकिन जिद ठाने हो कि अबकिन हम जाबे। अरे भोले बाबा हर जगह हैं, कण कण में हैं। अगर यहीं मानो, यहीं पूजा पाठ कइ लियो, तो वैसे बहुत आशीर्वाद मिल जाए। कौनो जरूरी है कि देवघर जाबो तब्बे भोले बाबा तुहैं जनिहैं कि हाँ, हम्मे मानत हिन, हमार पूजा पाठ करत हिन? अरे कुछु नाहीं शांति वांति होत है, ठीक है, हमसे झूठ ना बताओ। अगली बार तू गयू रहा, कवन शांति हुआ? साल भर तो होइ गए, रोजे बिना झगड़ा के एको रात नाहीं बीतत है, रोज झगड़ा होत है, कवन शांति होत है वहाँ जल चढ़ाए? एक ठो कहावत है, मन चंगा तो कठौती में गंगा, ठीक है? मने तोहार नाहीं साफ है तो चाहे जल चढ़ाए आओ और चाहे जाओ वहीं, चाहे आपन गर्दनवा काट के चढ़ाए दियो, तो भोले बाबा नाहीं प्रसन्न होइहैं, नाहीं खुश होइहैं। बोल बम, बोल बम। कब्बो धरम करम के काम तो किहो नाहीं, खाली लफंडोगिरी हर हल्लम फटाई किहो है दिन भर, तो का जानो। खाली ले लियो दारू शराब, ये पी के दिन भर घूमो बस। अरे झिनकू क अम्मा, तू दारू शराब के बात करत हो? शंकरो भगवान तो गांजा भांग एको चीज नहीं छोड़त रहे। गांजा भांग में हरदम डूबा रहत रहे, हरदम नशा महिया। और पार्वती जी स्वयं अपने हाथे से उन्हें पीस के भांग और देत रहिन। ठीक बा? और एक तू हौ कि जैसे संझक घरे पहुँचो, जैसे मुँहे सूंघत हो। नहीं, नहीं, वो भोले बाबा तोहरे ही गत रहे, ठीक है? भोले बाबा गटइया में नाग लपेटे रहत रहे, नाग। तो तुहू लपेटे रहो, तो हमहू भांग वांग बनाए के तुहे दिया करी। अरे, अब ई कवन जमाना हुआ? तब वो पुरान जमाना रहा, तब वही मेर सब आपन लपेटे वपेटे रहत रहा, सांप वांप गटई में। ऊ सब बहुत पुरान जनरेशन रहा, अब आई गवा है नया जनरेशन। तोहार जनरेशन ना, तोहरे ही जैसा है ये। ए बड़की जीजी, जल्दी चलो, नहीं देर होइ जाई। तो कौन फायदा हमरन के जाए वहाँ, जब जलवा न चढ़ावे का मिले? यह देखो, यह देखो, इनहू के न कौनो काम न धाम, बस खाली जैसे दूनो जने साठ गांठ करिन, ओकरे बाद चल दिहिन झोरा उठा के लइके। जीजा देखो, हमसे तो उलझो ना, ना भाई, बड़की जिज्जी के नाहीं झेल पावत हो। और कहूँ हमसे उलझो ना तो हमसे तोहार पूरा खानदनवा नाहीं झेल पाई, जाने रहो। जाओ, जाओ, आज भोले बाबा प्रसन्न होइ जइहैं। वनहू सोचिहैं कवन महारानी आई गइन हमरे दुआरे पे। ऐसा ऐसा गाना गाय देबो ना, यह सुर और ताल में ना तो भोले बाबा भाग जइहैं, हम्मे लागत है। देवघर से जाई के दिल्ली में सेटल होइ जइहैं भोले बाबा, यह कुल मेर गाना गाय देबो तो। बड़की जिज्जी, टाइम ना खराब करो, नहीं बसा चली जाई तो पैदल घिर्रावे के पड़ी। थोड़ा जल्दी करो, जीजा का निपटाओ, चलो। अरे हम कौनो काम थोड़ी ना होई कि हम्मे निपटाए के तुरंते चल देबो।